ना, बात से मांगो। पैसा ना है, कुछ और लेबो? का लेबे? हम का लेबे? कुछ और ले ले। ना, हम मीठा है का? ए, दूर हटो यार। सुनो। ये क्या कर रहे हो? अरे सुनो भैया, ए। अरे भैया, अरे भैया, ये बताओ, बोतल प्रसाद के घर कौन है भैया? अगवा है भैया। हाँ? अगवा, अगवा। ठीक भैया, ठीक। अगवा? ठीक, चलो, चलो, चलो। देर ना करो। चलो ना। ए बेटा, बोतल प्रसाद के घर कौन है? यही हुआ? उतर, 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 उतर भैया, आई गए दादा। मिला तो भला। आई गए। आओ, आओ। भाग गा फिर सार कहूँ। लगाओ, मैनेजर लगे फोन लगाओ। और सब है। अब यार, वो बड़े दिमाग खराब करी यार, मैनेजर। लगाओ, लगाओ। जाते हैं घंटे। हेलो। हाँ मनीष, बोलो, क्या हुआ? पेमेंट हुआ? नहीं सर, यहाँ पर तो ताला लगा है सर। ताला लगा है? हाँ। देखो मनीष, मैं साफ साफ बता दे रहा हूँ, मुझको पेमेंट चाहिए और केस क्लोज चाहिए तो चाहिए। मनीष, हाँ। तुम कह रहे थे कि आज तो हम करके देंगे, लेकिन अरे, मैं तो थक गई। ओहो, तो क्या करें सर, बताइए। क्या नहीं करो बेटा, हाँ। ऐसा काम करो कि चल जाए नौकरी। अगर चाहते हो कि नौकरी तुम्हारी रहे तो उसका पेमेंट करवा दो चुपचाप। केस क्लोज चाहिए, फंडिंग करके दो, कस्टमर को खोजो, पकड़ो, मारो, पीटो। कैसे फंडिंग कराते हो तुम, कैसे केस क्लोज कराते हो, तुम्हारी जिम्मेदारी है, नहीं तो रिजाइन डाल देना भाई रात में ही। हमको मेल पे रिजाइन अपनी दे देना, ठीक है? ठीक है सर, ठीक है, ठीक। हाँ, ठीक है, हमको रिजाइन दो या तो केस क्लोज करो। यार, क्या बताइए, हैं? अब क्या कहते फंडिंग करो, या फिर रिजाइन दो, या फिर कहते जमा करो। मिल गए बोतल प्रसाद तो आज इनका बहुत मार मारा, कसम से मूड खराब हो गया। यार, मैनेजरवा साला मूड खराब करे है, इधर ये खराब करे है। देखा जाए। चलो देखा जाए। बोतल काका, ये बताओ, हमें ये दारू का करे पिए के सिखायो? दारू काहे सिखायन? हाँ। दारू देखो, तू हमार पटीदार के लड़का हो। हाँ। तोहे ऐसे सिखाए हन कि जब दारू सीखे रहबो, हम बुढ़ाए जाबे, तो पियबो नहीं हम। पियाई काहे ना? तो आवत है। हैं? जल्दी देखो, जल्दी देखो। जा बैठा है, बैठा। आओ, जल्दी, जल्दी। अभी नाते सिखाए। और कौन ला तनी दिवाकर द्विवेदी गाना लगाए दे, सुन ली। हेलो। आओ लोग जाओ, लगाए दे इसको। बाजत है रे। हे, तनी कोरा में तू हमके सुताला। आए। ए, मजा आ गया। कसम से बड़ी जाड़ लागल। वाह, वाह। बहुत दिवाकर भैया जिंदाबाद। हाँ? बोतल प्रसाद। अरे साहब, पानी लाओ रे साहब, बैठो, बैठो साहब, बैठो, साहब, बैठो। बैठो। हे, हे, कैसे आयो, का करे आयो? आए हैं मोटरसाइकिल से। अच्छा, मोटरसाइकिल तो, हमरे तो मोटरसाइकिल है ना, बिकाएगा ना, हमार। तोहरे चक्कर में आना है। हमरे चक्कर में? अच्छा, आए को बहुत नीक के हो। और कुछ खवाई पिए? नहीं, वो तोहरे, तोहरे तनी ज्यादा नहीं पीते, तनी, तनी पीते। गाना सुने थे दिवाकर भैया का गाना, तनी कोरा में। बतिया करो, वो बुझाए रही। ये बताओ, पैसा कहाँ जमा कर रहे हो? अब्बे आपका सुना दिवाकर भैया को। का कहा तो का? पैसा काहे नहीं जमा करत हो? पैसा काहे नहीं जमा थे? हाँ। भैया, बहुत गरीब आदमी हन, कुल खर्चा होइगा। ओए, हाँ? पिए भरे के पैसवा रहत है, लोन ले लियो और भरे ना है। तो 70 रुपया मिला था, मान लेते हैं। 70 रुपया मिला था तो ऐसे का? हाँ। वह पैसा बटोर लियो। देखो, कर्जा हम लेहे हन, कर्जा हम भरब, पक्का भरब। तब कब भरबो? एक दिन भरब। कुछ नहीं। आज हमें पैसा देख है तो देख है। तो पैसा कहाँ है बताओ, गरीब आदमी। जमा करके डंडा करे है मैनेजर साहब, दिमाग खराब करके रख दी मैनेजर हमारे साहब। सार हो मैनेजर होता? अरे सार ना हो, गुस्सा लाके सब सार बोल। गरियाए हो, हम जानी सार हो तहार। तुहाँ पैसा भैया, कै रुपया है तहार बाकी? कै रुपया? 1,20,000। तो एक काम करो, हमें आओ लोन दे दो, बस हम लोनवा चुकाए दो, ओके EMI दे दो। देखत हो? चूतिया बनावत है। कैसे आदमी से पाला पड़ जाता है? जैसे लोनवा, एक ठो लोनवा दे दे भाई, लोनवा चुकाए देबे ना। अच्छा। हाँ। एक देख के ट्रांसफर कर दी। हाँ, जैसे मतलब, जैसे 1,20,000 तुम्हें देखा, हमें 2 लाख रुपया दे दो, 80,000 में हम अपन काम कर लेबे, तो 1,20,000 दे देबे, कौन दिक्कत? ये नहीं हो सकता है। 1,20,000 के लोन दिए रहे हो, ठीक है? ओमा 10,000 तो प्रोसेसिंग फीस और बीमा उमा के काट लिए रहे हो, तो बीमा के पैसवा तो दियो। हाँ, जो तुम्हारे नामनी होते हैं ना, हाँ। तुम्हारे मरने के बाद उसको मिलेंगे। 1 लाख रुपया कत्ती मरे के परी? क्यों नहीं होगा? और का? तो मर जाबे तब कौन फायदा है रुपया? नाहीं, वो हम नाहीं लेबे, हमार बीमा कैंसिल कराओ, हम बीमा उमा वही वाला नहीं लेबे बा। अब एक बाजी होइगा, दोबारा कैंसिल ना होई। अब उसको जमा करके ही जो है सब पूरा होगा। लोन लेके बहुत गलती कर दियन दोस्त, तोरे लोग के तो मुँह पर मार दी तोहर लोग के पैसा यार। तुम ना व्यवस्था करो, आज पैसा हमें जमा कराना है। रुक जाओ। ई का निकालत है? सब पैसा है, सब। पैसा, पैसा कत्ते, पैसा कत्ते रे? पैसा कत्ते? रुपया ना होए, जाली नोट होए। ई ना देबे, ई ना देबे। कितना जमा करे हो, ये बताओ हमें। रुपया, रुपया लेओ, देखो, 2, 2, 4, 2, 6, लेओ, धरो, ले जाओ सब। ये क्या दे रहे हो, जाली नोट? पैसा काम नहीं चले। इससे कोई काम चली का? ना काम चली। हाँ, ना बात से मांगो। पैसा ना है, कुछ और लेबो? का लेबे? हम का लेबे? कुछ और ले लो, चलो। नहीं, हमें ना चाहिए। चला पाए, चला ना, चला, चला। मीठा है का? दूर हटो यार। ये क्या कर रहे हो? अरे सुनो भैया, हे, पैसा ना है, कुछ और लेबो? देखो, आप बैठ के बात कीजिए, बैठ के बात कीजिए। बैठे बात करे तो नहीं। कोई ना कहा हम। ठीक है। कोई कहा हम, आप सुनो, आओ, अरे छोड़ो, हमार ब्याह शादी होइगा है। तार ब्याह शादी होइगा? हाँ। भैया, तो पैसा ले, हम चली थे। अरे भैया। तार ब्याह शादी होइगा? हमार मेहररुआ नाहीं है ना, का देखा? ए, रुको यार, तू कहाँ है? रुको यार, रुको, रुको, एक मिनट रुको। भैया, तू निपटाओ। हाँ, आइए ना। पैसा लाओ। आइए, आइए ना। अरे, छोड़ो यार, कैसे आदमी हो? आइए ना भैया, आओ ना, हम कोई छोड़ो यार। अरे, हम ऐसे आदमी नहीं हैं। अरे, आदमी नहीं है यार, आँख बंद करे रहे यार, तू सुनो यार। हम आँख बंद नहीं। भाई, पैसा की व्यवस्था ना है यार, बार बार परेशान करबो तो कैसे आदमी से पाला पड़ गया? अरे, आओ, आओ, आओ। रुको, मैनेजर के लगा लाई थे फोन, रुक जाओ, रुक जाओ। हाँ, रुक जाओ, रुक जाओ। घंटी जा रहा है। कहाँ जा रहा है? अरे, जा रहा है, फोन में जा रहा है। अच्छा, फोन में जा रहा है। दिमाग खराब कर दिया मेरा। आइए ना। हेलो, हाँ सर। अरे सर, कैसे कैसे लोगों को आप दे देते हो लोन? Loan sir. हाँ, लो बात करो। नमस्ते सर, पेमेंट नहीं है, कुछ और है, दे दें? हाँ, हम करा दे रहे हैं। तो कहते हैं, कुछ भी हो दो, कुछ भी हो दो। बदल, ऐसा है, चलो घरे पैसा दो। पैसा से बड़ा इज्जत होता है, पैसा से बड़ा इज्जत होता है। आओ। चलो घर में दो पैसा ताई। घर में नहीं, यहीं देंगे ना। यहाँ कहाँ है तुम्हारे पास? यहाँ, यहाँ, आइए ना, आइए ना, आप भाग रहे हैं, अच्छा नहीं लग रहा है। बैठ जाओ, बैठ जाओ। अरे छोड़ो, हाथ छोड़िए, हाथ छोड़िए। बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ। हाथ छोड़ो। आप देखो, पैसा वैसा आवा, हाथ में मोबाइल हुआ तो चला जाए, परेशान ना हो, आओ। छोड़ो यार। अरे आओ, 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 हाँ, आओ। सुन ले बोतल बता। हाँ। अब हम जाइत है। हाँ। अब तुझसे मैनेजर पैसा वसूली है। जाओ ना, दिल ना तोड़ो, जाओ ना। नहीं। जाओ ना। ए एजेंट, ए एजेंट, ए एजेंट। बोतल से पंगा। दुनिया का सबसे बड़ा फ्रॉडी दो बोतल, बोतल से रुपया ले आए रहे।